हम तोसे बियाह करबे। हाँ। तू हमका पसंद ही आ जानत हो? तुम्हें हमको बहुत पसंद है। अच्छा। बहुत अच्छा लागत है। तो चली फिर? और का? अच्छा, चला फिर, चल, निकलिए, चल, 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 हाँ, हाँ, देखा, एक काम कर, अब चली भाग गए हम तो सऊदी है, यहीं रह जा, चल, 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 चल। ए अंजलि बिट्टी, अंजलि, अरे उठबू? अरे काम परा बा, इतना काम करे के बाटे, शादी तीन रोज रह गई बा, कब काम होए? भूसा फूसा ढोवे के बा, चला ढोई लेई, चला। अब वहाँ रात जब देखा था भाई, तब बिटिया, ले जा, हाली हाली करवाई ले, हाली हाली धो जाए, धई दे, भूसा पानी सब धरवाई दे, हाली से सब बियाह के व्यवस्था करी। ला, पकड़ा, ले जा। अरे, अब हमहिन के बाप, हमहिन के कुल करे बा, खटिया, मचिया, सब ले आवे के बाटे, ढोवाइन राबुत, केकरे बरे मारत ही, तोहिन बरे तो मारत ही। जांगर चोरई करत रहा तू। दुआर मुहार गंधात रहत है, कौनो काम करे के नाई रहत है। एक जनी कनी कहाँ चली गई हैं, इनका पता ही नहीं इन्हें। बतावा, हमहिन खटी, इनके समझ में आवत है? यहर से वहर से लुप्त से निकल ले, यहर से वहर से लुप्त से निकल, एका नाई पता बा बिटिया के शादी फाने यही कैसे होए? कुछ नाई, अब हम जाब से बजारे, अब काम बूत नाई है, बेड और लई आवे के बा, जाई दू चार दस थान तोका गहना तो लेता आई बजारे से, कब ले आऊ? अब वो तो गायबे यही तो है माई, जा अच्छा घर में जा, अरे देखत रहू। ए आई गए दुल्हे, ए आई गए दुल्हे, यही ससुररिये में आई गए दुल्हे, यही ससुररिये में। अरे, हमरे सास फोन किहे हैं। हेलो, अरे सासू अम्मा, अरे नमस्ते, नमस्ते। अरे कहाँ बाटू, घर ही? अच्छा, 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 केहू ना है ना? हाँ तो ठीक है, आवत ही हम ना। हाँ, अच्छा ठीक है, वहीं दुआरे रहू, आवत है। बतावा, हम चला गए बजारे, चला आए, गहना गुरिया कुल ले आए के धई दिन, पता नहीं कहाँ गायब बहिनी इन्हन। ए अंजलि, तू तो हर समय का करता हूँ? तू हो ना चिंता, तोर माई कहाँ गई? ओए बतलात है। कैसी? जौन सदिया की। अच्छा सदिया, उनकर यही आदत यह है, गायब रही है, कनी कौन उहै दमाद, उहै दमाद। हमहू से कुछ राय बात ले ले। कहाँ रखा तही? हाँ, ठीक है, रखा तही। हम तो जुड़ाई गए। का बताओ, का चिल्लाता है? चिल्लात है, यहाँ सामान पाती घरे में धराई के बाटई, कैसे होए? तोका सदिये ज्यादा भीड़ पड़ी है का? अबे बियाह ना करब बिटिया। अरे फान के बैठा है कि तोहरे मुँह चलाए सोए। नहीं, तू जौन कही देबा उहे होए, का बड़ाई? हमरे ये समझ में नहीं आवत है। का बा? बिटिया के बियाह करत ही, बिटिया बतलाई चाही, तू एक दू दू घंटा तू बतलाती है, बियाह ई करे कि तू कर। ए, हमर सुना पहिले, बियाह हो जाए ना, चाहे जौन करे, हमसे ना मतलब है, लेकिन बिना बियाह के बतलाए ना देवे का जाला, ई हमरे हियाँ के रिवाज ना बाटे। तो तू बतलाबू, गाँव समाज का बतलात ही, तू रोज हमका देखत हा का? गाँव समाज कहत बा, अरे वहाँ बतलात ही, वहाँ बतलात ही, वहाँ बतलात ही, ई देखत ही हम बियाह करत ही, तू नाटक फान के बैठी है। कवन नदी गाड़ा पानी सानी कुछ व्यवस्था करबू कि बस यही कुल करत रहबू? चुप रहा, इतने दिन बाद दामाद आए, इतनी बतलाई दे। अरे तो पनिया पियावे कहते बतलाए काम हरकत ही तो का? मगर इतना दिन बतला। ए सासू अम्मा, आओ चला, हम तू जौन है पानी लावा, जौन है गुड़े के पानी पी के रखी, ठीक है ना? चल, चल, चल। अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, कहाँ चली गई? आवा जल्दी से, चला तोका मार्केट घुमाए लाई, साड़ी उड़ी खरीद लाई। सासू अम्मा। का हुआ है? अरे चला तोका बाजारे घुमाए लाई। आ जानते हो, देखा बियाह नजदीक आत बाटी हमार ना, अब तो हम तहार रही बाटी। सही में? हाँ, तो एक काम करा, चला तोका बाजारे, ये देखा साड़ी खरीद जाई, हाँ, गहना खरीद जाई, ठीक बा? चलाओ, चलो, चलो, चलो। अरे ससुर जी, यहाँ आवा, यहाँ आवा, आवा। का बेटवा? अरे, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। देखा? हाँ। अरे, के अम्मा के लिए आके जाते ही बाजारे, ठीक है? नाराज जिन होया। हाँ। अरे, जाते साड़ी फाड़ी खरीदे, जल्दी। अच्छा। बियाह नजदीक आन बाटे। अच्छा। हाँ। भाई, हम ये जौन भाई ये खरीदे, हम खरीदे, हम तो कहते रहो, निक निक बनारसी ले आऊ कहिए दे, का अरे हम तो बाटी राजू। अरे ठीक है दामाद, जा, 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 चला, लिया, चला, जा। चला सासू अम्मा। जा, खूब बढ़िया बढ़िया खरीद के लेके आओ। चलबू? जौने हमरे बिटिया के बियाह ए, आई गए दुल्हे, ए, आई गए दुल्हे, लेके चला ससुररिया से, आई गए दुल्हे। सासू अम्मा, एक काम करा। का है? देखा, बियाह त हमको होने बाटे। हाँ, और चाहे तोहसे होए, चाहे तोहरे बिटिया से होए। हमरे बिटिया से बियाह कर रहे हैं, हमसे कर बियाह। हम तोहसे बियाह कर दे। हाँ। तू हमका पसंद ही आ जानत हो? तुम हमको बहुत पसंद है। अच्छा। बहुत अच्छा लागत है। तो चली फिर? अच्छा, चला फिर, चल, चल, निकलिए, चल, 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 चल। चला, हाँ, हाँ, देखा, एक काम कर, आओ, चली भाग गए हम तो सऊदी में। यहीं रह जाए, चल, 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 निकल, निकल। ठीक। बतावा, हमारे के बिटिया बाटइ, अगर उ देखत हो त काउ कहे? तो बतावा, सासुर माँ उड़ी यहाँ, हमार कौनो गिनती नाहीं है। ये लिया, लिया, जब आवत है, फुर्र होइ जात है। जय राम भैया। जय राम, जय राम और भैया। का हाल बा? ठीक बा भैया। तोहार दमदवा आजकल बहुत आवत है हो, शादी, अबे शादी ढेर दिन है, तब आवत जात। ढेर दिन का भैया, 3 दिन रह गया है। हाँ। हाँ, सामान पाती खरीदे के है। एक बात बताई। हाँ। देखा, तू बड़ा भाई है, रिसिया जिन। हाँ, काहे के रिसिया भैया? जब से तोहार दमदवा आवत है, हाँ? तोहार मेहररुआ विश्वास करा, लिपस्टिक लगाए, जींस टॉप पहन, विश्वास कर, एकदम जमाए रहा। का राजू, कस बोला था राजू? अरे जमाए न रहे राजू, शादी पनी ब्याह कभी जमाए न रहे तो का करे? एक दिन कौन गलत करत बा? अरे ठीक है, इधर देखे होटलों में बैठ के, मतलब कि ठंडा है और समोसा वमोसा खात रहे ना। हाँ? अरे हुआँ वैसा प्रतापगढ़ वाले जौन है, जौन है ना? अच्छा, सत्कार के बगल। हाँ, सत्कार के बगल ये। देखे, मतलब खाना फूकत रहत है। अच्छा। और का? मगर हमका तो इना कहा जाता है साड़ी खरीदे। अरे चला खियावत पियावत है, दमाद है, का बा? हाँ भैया, दमाद है, मगर हमका तो अब डाउट होत बा। देखा रे, देखे रहा, जानता है, आजकल के जमाना बड़ा खराब है, समझता है? हाँ, अब हमका नजर लगावे के पड़े। और का? अरे चलता है, जय राम। का बताई? कुछ हाँ समझ में भैया, नहीं आवत बा। का भा? अरे भैया, का बताई, काम बूत करे के बाटइ। हाँ। एक पता ही नहीं ना, एक दमाद आउ, हऊ आवत ऐसे चला जात है। हाँ। हमार मेहररुआ वैसे बा। अब हमार बिटिया है, सगियान वो जाने लायक बा, तबे शादी फाने है। हाँ, हाँ। हाँ। तो का भा, हम तो देखे तो भैया जवन है, दमदवा जवन है तोहार के रहन, एक मेहरारू जवन है, जवन है भागा जात है। अरे माँ दमदवा, माँ मेहररुआ। ए यार, ये कैसे होई? अरे का बताई हम? भले भोगा, भोगा, और चढ़ाए रहा, अब भोगा। कपारे आई जात बारात। अब इनकर दूसरा ही बात चलत, हमरे समझे में नहीं आवत बाटइ। कपारे आई जात बारात, जानते हैं? हाँ। एक ही सिस्टम करते हैं। हाँ। देखा, टेंशन ना लेके है। हाँ। ना, आराम से देखा, जवन बीत बिताई, बीत बिताई, का करबे? गाँव देश को है, इज्जत होई है, का मतलब है, आराम से रहा। बाकी ये जवन कुछ सेवा सत्कार होए, बता, हमसे पूरा गाँव वाले जुट के आराम से मदद करब। चलो, तो आप ठीक। टेंशन जिन ला। अरे जे भैया। जेका जाए के रहन गा, के रोक प्यार। अबे कहाँ गए हैं? अरे वे सामान का वहीं खरीदे गए हैं। अच्छा, वही हाँ, सामान। वैसे कौनो बात ही नहीं है, चला। मगर कहे वाले पकाए देते। पेंट लागे, कुछ बताया, गाँव वाले हैं, सब साथे रहिए, साथे एकदम पूरा समझ ले सहयोगी। अब भाई पानी पी लिया, अंजलि नहीं, बिट्टी। नहीं, नहीं, बिट्टी, रहे, पानी ना ए, अंजलि। पानी ना पिए, अपने बस। भाई पानी ले आओ दे। पानी जिनके बस सेवा कौनो है, बताया, सेवा कर दे भाई। अच्छा। कौनो दिक्कत नहीं आई। चलो, ठीक है, ठीक है? भाई। भैया बताया कौनो सेवा हो। चलो, ठीक? ठीक, ठीक। अरे, क्यों तो आया, हमारा सांत्वना कराई दे रे।